मोरी मैया, भतरा काटउ लोग आपन आपन छगड़ी छोड़ दिहे। अब देखा तो हमार खेत पूरा दाएं ढार दिहन एक छगड़ी लोग। हाय, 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 हाय। अरे भतरा काटउ लोग का बाप के खेत हुए लागत है, छोड़ दिया थी। इनके बाप लोग बोई के चला जाते हैं, अपने अपने खेतवा में नाई चरवाए पौती। हमरे खेते में लाए कहिया छगड़ी छोड़ दी है भतार काटउ लोग। इनके अब्बा चली थे इनके घरे, एक करम बाकी छोड़ब ना। हाय, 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 हाय। भतार काटू बिटिया लोग अपन अपन छगड़ी छोड़ दी हमरे खेते में। हमरे खेते में यहाँ पूरा गेहूं चर ढारी नहीं है। इतना भर्ती लगाओ, इतना मेहनत से काम करो, हैं, पूरा गेहूं चरा ढारी है। चली तो बा बताई तो बाट केकर केकर छगड़ी। ये इश्क बड़ा बेदर्दी है, रात दिन सताए, ये इश्क बड़ा बेदर्दी है, रात दिन सताए, रात दिन सताए है, दर्द दिल बढ़ाए, मरना भी मुश्किल इसमें, जिया भी न जाए, ये इश्क बड़ा बेदर्दी है, रात दिन सताए। या देखो, मेखवा रानी बैठ के गाना गावत है। या हमार गेहूं कुल छगड़ी चरी झारी नियन का, छगड़ी चरावे आवत है, छगड़ी चरावे। ई नाई छगड़ी देखभाल करा करी, संटरे संटरे चराई, गेहूं खेतवा में हलाई लेती। अरे हे, यहाँ आता, यहाँ जल्दी से यहाँ, यहाँ जब हमार गेहूं पूरा चरवाई है, यहाँ तार जुल्फिया पकड़ उखाड़ ली। का हुआ दादी, का चिल्लात ही? यहाँ तो तोहरा बताई हम का चिल्लाइत है। ये हमार छगड़िया कहाँ चली गई? या दादी, यही हमार छगड़िया रही, देखियो है। हर जाइयो कमीनिया, यहाँ बैठ के गाना गावत ही, हमार सारा गेहूं तार छगड़ी चर ली ने, मारा तार अखिया फूट जाई और बरवा उखाड़ लिया तार जुल्फवा हम। जाने रहू, आज से हमरे खेत में अगर गेहूं चरे छगड़ी वगड़ी आई तो यहाँ बैठ के हुआँ संटरे में बैठी है छगड़ी, यहाँ गेहूं बीचे भर के चरत है ना, डर दहशत नाई बाय, दूसरे खेत में चरावत हो, ये जा अपने खेत में चराओ। हे दादी, हम ध्यान नाई दिहन, हम नाई जान पान के खेतवा में हली गइन, हम तो संटरवा में चरावत रहन। अरे हमरे दू जनी दी पतुआ है, घरे बैठी रही है, हैं? अभी ना कहिए कि लाओ चली खेत बारी तनिका देख आए, घूम आए कि खेत बारी का हाल चाल बाटे, चाहे छगड़ी चरे चाहे साँड़ चरे, कौनो मतलब नाई है। बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के, बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। मने बनाए भाई कि दिना भर वही भीतरैतिन बन के घुसरी रहबू भीतरे, और कौनो काम नाई है, आय? दिन भर वही चूल्हा में, दिन भर वह। कहाँ गई मोटकनो भैंसियो? खेते बारी में ना तिनको ध्यान दियो, इतना इतना भर्ती लगाए कौनो लायक नाई बाटे, आय? पूरा गेहूं छगड़िन से चरवाई ली सब फुलगेनिया, गए रहन मना कहत रही जबा कह दियन है, लेकिन भगाई दियन है। आइंदा से हमरे खेते में हली गई तो मारिन ढारा बन है। मानिया अम्मा, तब का हमरे ऊपर भड़की है यू? हम का करी? हमार जवन काम बा, जवन हम करी त बाय, खाना ना बनाई त उहो ना बनाए, भूखे रहबो सभी। कहा तो चूल्हा में ना घुसरी जाई, खेतिए बारी देखी। आय, जे खेती बारी देखा त वन नहीं, नहीं जाए, कौन के ऊपर भड़कती हो, हमरे ऊपर आई भड़के। नहीं, नहीं, खाना बनाओ, खाना बनाओ सिवा कौनो काम थोड़ी बा। खाली दिन भर तू खाना बनाओ और खेती बारी जे खाना बनावत है, जे खेती बारी नाई करत, खाली खाना बनावत। बुढ़िया सठियाई गई बाई, खाली हमरे ही ऊपर भड़कतिया, और मोटकी भैंसिया के ऊपर नाई भड़कती, जवन खानवो नाई बनावत, घर के एको कमवो नाई करत, बैठी रहती है, ओका नाई ओकरे ऊपर भड़क पौती, हम ही पाए रहती हैं। हाँ नहीं तो। ए मोटकी, मोटकी रे, हिया। का है अम्मा, का चिल्लाती हो? अरे भैंसिया, ई मुहा हम का लगा के आई है? ई का चमकीला लगाई है कि लाइट लगाई हो देहिया मा कि जौने जहाँ रहा जहाँ चमका वजवरे रहा है? ई का लगाई है? यह कुल लगाए के बैठी रहा सज धज के, खेते बारी मुँह देखे ना जायु, नाई करिया हो जाबू करिया। आई अम्मा, का बकवास करत हऊ? हाँ, नहीं तो हम का लगाए न, कुछ तो नहीं लगाए हन। मुँह में देखो भैंसियो, मुँह में जाओ, सिसवक तरह देख लियो, सिसवक लगा देख लियो, कुल का लगाई हूँ। आ सिसवा देखे से पहिले इज्जत समारी के फुलगेनिया घरे चली जाओ, और ओकरे माई से कहि के हजार हजार गारी दई के आओ। नाई हमसे बुरा केहू हुई नाई, सगरो गेहूं हमार चरवाई ली से। उ फुलगेनिया आई है तो उनका घेचवे हम काटब। बूढ़ा मारा तब तू गए रहे तब बोले नाई पाए रहे कि हमरे खेतवा में काहे गेहुआ चरावत हो। अब हम जाई गरियावत, तू नाई मन के घरा जाए गरियाए पाए रही हो। आए मन के माई का, मन के दादा का, मन के भाई मन का सबका गरिया के होती हो। आए अपन छगड़ी बकरी रखाए नाई पावती। अब हम जाई गरियावे, तू आई है घरे बैठी हुआ, हम जाई गरियावे। ए बुढ़िया का आज दिमकवा सटक गबाए, आज ई सुधरी न लागत बदे। ज्यादा न बोला मोटकनो मंद बुद्धियो, नहीं अब चढ़े अड़वा मार ढमलियाए जाबो। और सीधे चली जाओ, हमसे जबान ला डलाओ, जान लियो। या जनी खाना बनावे भीतरैतिन बनी के, अब तू बैठ के हर बार सजा संवारो, और काम नाई देखा तोहरे का। जाई था बुढ़ंचा, जाई बा, गरिया के आई बा। तू यह चाहत है ना कि गांव भर में केहू से पटरी ना रहे, तो अपना नाई गरियाए पाबो, अपना सबसे हिली मिली रहबो। और जब केहू कौनो चीज नुकसान कर दी, तो आइबू पतोहियन का भेजबू जाओ गरिया के आबो। जना पतोहियन से दुश्मनी होई जा, तहारी हितैपन न है। ऐसन बूढ़ से जीव कचाई के बा। अम्मा हो, खाना होई गे बा, आओ खाई ले तो गोड़ा धोई के। अरे घुंघटारा, निहोरे के नानी बैठी रहो, हमें नाई खाए के बा। हमसे सबे जबान लड़ावत हो, हमार घर दुआर धन दौलत और सब जनी हमसे जबान लड़ावत हो। हम तोहरन के बनावा नाई खाब, हम अपना बनाए खाई। अब जाओ बनाओ खाओ। क्या दादी, काहे बड़की अम्मा भेजी है? काहे भेजी है गरियावे का? ओ फुलगेनवा के अम्मा का, फुलगेनवा के दादा का, फुलगेनवा के भैया का, फुलगेनवा हमारी बेचारी आके रोए रोए हमसे कहत रही कि तहार दादी भेजी नी कि हमें अम्मा दादा गरियावे, आ तहार बड़की अम्मा गई है, खूब गरियाई है, खूब गरियाई है। आ? चला जा दहिजरी पुतऊ कलुटऊ, नहीं अब तहार पकड़ बरवा उखाड़ लियब हम। फुलगेनवा, फुलगेनवा, फुलगेनवा के हुए रे तुअर, हैं? काहे त फुलगेनवा पक्ष मा आए? मने गहुआ सगरो चर ली त हम गरियावे ना भेजी? मारत तोहरे दुई घुमड़ैया खाबो। कलुटाऊ, कलुटाऊ आए हमसे बाजे, फुलगेनवा के तरफ से। फुलगेनवा हरामजादी गई हमार गोहूँ चरवाई लीस तब नाई। बहुत तोरे इश्कबाजी चढ़ा बाटे, तार इश्कबाजी हम छोड़वाई दियब। ए भैया, एक ठो बात बताओ,